अरे गोगे, ई उघारे काहे घूमत ह भइया? ठंडी बहुत ज्यादा है। जा भाग के जल्दी कपड़ा लत्ता पहिर, नाहीं कहूँ जब लाग गए तो बियड़ होइ जाबो ससुर बिना खर्चा खुराकी के। जा जल्दी जा। ना, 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 ना काका, तू ध्यान दे नाहीं पावत हो, मेहरारू साथे ले हैं गोगे, मामला कुछ गाढ़ है। गोगे भइया, ई मेहरारू में जैसे बियाहवा तोहार भय नाहीं है, तब ई इनके साथे कहाँ घूमत हो भइया? बोलो ई। ना पूछो काका, कुल बहुत मारिन है, मैं मुड़ा उड़ा छोल दीन है, गदहा बैठा के घुमाइन है, मुँहा करिया कइ के कलिया, पूरा दिना घुमा के ठीक कइ दीन है, और ओकरे बाद बियाह कइ दीन है हमार। बहुत बेइज्जती बा काका, कौनो सीमा नाहीं है, केतना बेइज्जत कीन कुल हम्मे, का बताई दी, हमरे धरत उठावत कुछ बनत नाहीं बा काका। नहीं तो हमें ई बताओ कि तू हुआँ का करे गए रहो? कुछ घर से तो उठा के ले नाहीं गए है तुहें बेइज्जत करे खातिर। तू हुआँ गयो, पकड़े में आयो, तब तो तुहें जलील किहिन, बेइज्जत किहिन, हैं? जबरदस्ती न बतुआओ गोगे, पूरी बात बताओ साफ साफ। ऐसे सारे से ई पूछो कि परसों ही खेत रखावे गए रहा, साँड़ बहला हाँके गए रहा परसों ही घरा से, ये कह के हमसे डंडियान है। तब करिए सारे तो खेतवा छोड़ के पुरवा का करत रही से? बोल दियो सोझे ना, ए बे, हमहू तोहे खूब नीक का आहारा पहिले, तब जौन हुए कोई तौन होई। बस हराम पदारथ भइया, तेका आपन दिमाग ठंड किहे रहो, हम्मे बातचीत करे जो, अब्बे कुल थाह लाग जाई, तू चिंता न करो। गोगे बेटवा, तू खेतवा छोड़ के पुरवा कैसे पहुँच गयो? एका बताओ हमें, जैसे तुहें केहू खेतवा से पकड़ के लइके गए रहा कि अपने मर्जी से तू पहुँचो, एका तो जनही के परी। हाँ काका, सही में हम खेतवा रखावे गए रहन। जब खेतवा पहुँचन तब देखेन कि जोगी और मोदी दुनो जने चरत बाटे खेतवा में। तो वन्हा हम खियाद लिहन, खेदत खेदत पुरवा तक पहुँच गयन। तो जब वहाँ तक पहुँच गयन तब मनम आए कि जैसे गर्लफ्रेंडवा हमार यहीं रहत है, लाओ मिल भेटाए लेई, थोड़ा बातचीत कइ लेई। वही चक्कर में हम फंदा में आइ गयन काका। अब काउ कही, हमरे कुछ कहा सुनत बनत नाहीं बा, बहुत ज्यादा बेइज्जत होइ गयन हम। या जोगी मोदी जवन न कराए डारे, तौनै थोर है सारे कहिया। बताओ, इनके चक्कर में तू लपियत उठे नीक का। नाही काका, समझते नाही तू। अरे जोगी मोदी के चलते इनका जिंदगी सुधर गए। जैसा जवन बेजतिया इनका बियाहवा के बदिया होए चाहत रहा, तवन पहिलेन होइ गए है। अब यक्का झटका में इन्हें कुल आदत पड़ गए, कुल का इन्हें अंदाजा होइ गए। अब उमिर भर चाहे केतनो जलील होइहैं ये, लेकिन इनके ऊपर कौनो फर्क पड़ी नाहीं। फर्क तो खैर पहिले नाहीं परत रहा, कुल कुल करम करत रहे ये, लेकिन अब एकदम हेहर होइ गए, घटाई गए हैं। अब कौनो असर पड़े के नाव नाहीं ले, चाहे इनके ऊपर जवन विपद पड़ जाए। गोगे भइया, तू एकदम चिंता करबे न करो, बेइज्जती वेज्जती कुल भुला जाओ। एक चीज बहुत बढ़िया होइ गया है, जवन तू चाहत रहो तवन पाइ गयो। ठीक है, मेहरारू मिल गए, अब चलो प्रेम से जिंदगी बसर करो। अब रही ससुराल में बेइज्जती, तो भइया वो दिन दिन होत है, जवन पूरी जिंदगिया मिलाए के हुए के रहा, तवन इकट्ठे होइ गए तोहरे साथे। इहे थोड़े गलत भय है, लेकिन ठीक है, वका कुल चलत है, चलाऊ है। मने कौनी में बतुआत हो चिरौंजी भइया तू? जैसे हमरे यक्का ठो लड़िका है, चाहे जस हुए, आखिर हुए तो हमार लड़िकवा है। हमरे पूरी जजतिया क उहे तो अकियल वारिस बाय। ओकरे बियाहे के बारे में काव काव हम सोचे रहन, काव काव हमार अरमान रहा, कुल माटी में मिल गए। और ओकरे बाद में यहाँ तू यहीं बतिये खतम किह दियत बाटे। ई बर्दाश्त के बहिरे है चिरौंजी भइया, का बताए देत है। ई तो उल्टवासी बात करे के शुरू कर दिया तू राम पदारथ। मने गोगे यही बिटिया से बतुआए खत्ती घर का राशन, बर्तन, भाड़ा, तोहार साइकिल, कोटक राशन, कुल कुल बेच डारत रहे। मने जवन नाई तवन ये कह डारिन वसे बतुआए खत्ती। अब आखिरकार उ एन्हे हासिल तो होइगा, चाहे जवनी मेर हासिल होइगा। तब अब ओका खत्ती तू काहे अजुरात हौ? ठीक ठाक पतुआ पाइ गयो, लड़िका तोहार सलामत बाय। अब यही में तुहू खुश होइ लियो, बिना मतलब का बयम्मर ना नाधो भाई। हाँ भइया राम पदारथ, जैसा कहावत बहुत पुरान है, इश्क और युद्ध में सब कुछ जायज होत है। उहै भय है गोगे के साथे, तब यका भगवान के करनी मान के संतोख करो और चल के ठाट से बहु भोज करो, पूरा इलाका खवाओ बलाए के। जानो, अब यमहन कौनो उखुमज करे काम है वा नाई। चिरौंजी काका, बिना मतलब के बात न केहू का बताए जाइत है। मने हमार जेतना शौक रहा कि हम शेरवानी सियाऊंगा, कोट पैंट सियाऊंगा, घोड़ी पर बैठ के दुल्हा बन के जाऊंगा, तब ब्याह करूंगा, ये सब मारिन कुल हमार जेतना सपना रहा चकनाचूर कइ दीन। अब ऊपर से तू यही कुल मिलाए के मामला समाप्त करे में लपटियान हो। ई ना हो पाई, ये का सुन लियो अच्छी तरीके से, या मेर हम नाई मानब। तब कहो ससुर नकद्दर, जब एतना तू शौक अरमान कुल पाले रहे अपने मन मा, घोड़ी बैठे के शौक रहा तोहरे, तब रतिया में हुआँ हाथी खजुआवे गए रहे, हैं? का करे गए रहे हुआँ रतिया महिया? घरहीं बैठ रहतेउ, यहीं बैठ के अगोरतेउ, कुल टाइम का इंतजार करतेउ, उ तो तुहसे सपरा नाई, नौटंकी कर डारे दुनिया भर, ओकरे बाद घोड़ी चढ़िहैं ससुर। अब उ कुल चाहे जवन हुए, लेकिन हमरे लड़का के साथे बहुत ज्यादा अन्याय भय है, जुल्म भय है। अब एका हम बर्दाश्त न करब, एका खातिर पंचायत बुलाई, 10 ठो मनई इकट्ठा करब, और उन्हें सबका बुला के हमहूँ जलील करब खूब नीक के, तब्बे मानब, ओकरे बीच मनबे नाई करब। मने बताओ, ई है 70 बीघा खेत है हमरे, तमाम जानवर है, धन हम कमायन है उमिरिया भर, और कुल ऐसा चला जाए दियब हम एक झटका महिया? बिल्कुल मनबे न करब हम। तो राम पदारथ, एक बात हमरा सुने जावे है लगा रे, अगर कौनो नौटंकी तू ठाने एका खत्ती, तो अबहीं तो गोगे काड़ा गए है खाली, तुहूँ काड़े जाबो। पड़ोस के बात हुए, बगल में गाँव बाय, और ई सब तमाशा केउ नाई सुनी, सही बर्दाश्त करी। तुहें आपन लड़का समझाए बुझाए घरे राखे के रहा कि नाई राखे के रहा? जब तू आपन लड़कवा नाई थामे पायो, तो दुनिया के ठेका लेहे हो, हैं? चले है नौटंकी बतवा। अबहीं सहूलियत से समझाइत है। बेटवा पतोह घरे आइ ग बाय, जाओ ओका परछो और प्रेम से बहु भोज कराओ, इलाका खवाओ, जवन तुहें खर्चा बर्चा करे के तवन अपने घरा खर्च कर दो भैया। ना, ना, यही मेर कुछ ना होई, दुनिया मान जाए, हम तो ना मानब, हम ना मानब, कौनो कर्मे नहीं मानब। जतना जलील हम्मे कइ गए ना, हमार जीव जानत है। गाँव भर के लड़के हम्मे ढेला से मारिन गदहा बैठाए के, मने तोरे सब कुछ समझता नहीं हो हम्मे। हम ई कौनो कर्मे नहीं बर्दाश्त करब। एका खत्ती होई बवाल, अब गाँव में तमाशा होई, अबहीं तक कुछ नहीं भरा। गोगे का हल्का फुल्का मनई समझ लिया तोरे सब का, हैं? मने इतनी देर से हम चुप्पे खड़ी हन त कुछ बोल डरबो तू? तोहार औकात हुए त कुछ कह के देखो। हमरे भयवन का नाई जनते कुल का, कुल एक से एक गैंगस्टर और तड़ीपार बाटे। घरा भरे थाह न लागी, लील जइहैं ठाड़े न ठाड़े। चुप्पे यहाँ से चलो घरे, अब आगे के जवन कार्रवाई है तवन करो। नहीं भाई, जानो नहीं है तू का होई हम। जब कौनो बवाल किहो, तब जवन 70 बीघा, 70 बीघा चिल्लात बाटे ना तोहरे सब, तितली मदार जामी ओमहन, केहू हर चलावे वाला ना रह जाई पूरे खानदान में तोहरे। सुन लिहो राम पदारथ ठीक से, न सुने हुए तो दोबारा कह सकत है तोहर पतोहिया। जैसा अब तोहरे बस का कुछ नहीं है, अब यका दूसरी मेर ना लियो, जैसा नियरक नात पाई गयो, कुल कहा तड़ीपार और गैंगस्टर कुल बाटे, जंगरइत है मतलब भरे के, और यक्के ठो तोहरे लड़का है, तो यका कुल अपन पॉजिटिव मान के संतोष करो और चल के ठाट से आगे के प्रोग्राम करो। इनका 27 दफा गर्जी हुआ तब करें, इनसे मिन्नत नहीं करित बाय हम, जानो। मने बताओ, यक्का रुपया ना हमें दहेज मिला, ना विदाई मिला, जलील अलगट्टे से भएन, खाली बेइज्जती मिला है और कुछ नहीं मिला है। ये हमसे तो बर्दाश्त ना होई, हम छोड़ छाड़ घर दुआर जाइत है अब। अबहीं खाली मनइवे मारिन है गौवा का, हम नाई मारन है। मनई हो जाओ मनई, नहीं तो हमें मनई बनावे बहुत नीक के आवत है। अब ई रानी रोना बंद करो और चुप्पे घरे चलो यहाँ से, जानो, चलो यहाँ से, चलो। हाँ सारे, बिना बोले नाई रहा इस हुअत। वत्ता तो जीव दिया जात रहे हमें खरती। अब का भा, सब निकल के सेखी बहिरे। नहीं, नहीं बच्चा, तू एमहन कुल मा ना बाजो, हाथ जोड़ी थे तोहरे हम। जौन कहने तौन रिसिमा बोल दिहन हुई, वका अपने दिमाग अब ना लियो बच्चा। अब जैसे गोगे यक्के ठो हमरे लड़िका बाटे और ढेर दिन पर पैदा भए, तवन का बड़ा दुलार रहा हमरे घर मा। वही दुलार मा थोड़े बगद गए है, मनबढ़ होइ गए है, वह सुधर जइहैं। अब तो हमें लागत है एकदम तीर होइ जइहैं वह 4-6 महीना महिया। तू चलो घरे, आगे का सारा प्रोग्राम करी, तू बिल्कुल लोड न ले, चलो, चलो। हाँ, अब ठिकाने है तू राम पदारथ, लइके चलो पतोह घरे, अब आगे का कुल कार्रवाई करो, हमहू तका कुर्ता उर्ता बदल लेई तब पहुँची। हाँ, चलो। हाँ, आज लागत है पूरी खाए के मिल जाई। चलो, चलो, चलो। बस यह इतना कहा कि गोगे भैया गजब सजुआइन भाई, बराती वरात न करे के मौका दिहिन गौवा भरे कहिया। ए काका, हमार जीव जरत है एकदम भक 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 भक, करियज फाटा जात है, का बताए जाइत है। घाव पर नून न छिड़क्यो, चुप्पे चाप जहाँ ठाड़ हो तहाँ ठाड़ रहो, नहीं तो अब हम कुछ धय उठाए नहीं रखब, का बताए जाइत है। अरे अब तौ खुश होइ जाओ नास भनई का, तू तो अबहीं उहै चालू किहे हौ। अब मारपीट भूल जाओ, और जवन कुछ थोड़ बहुत याद रह जाई ना, वका आज के बाद एकदमै भुलाई जाबो। अबहीं शुरू कहाँ भय है तोहार जिंदगी। चलो कथा वार्ता सुनो घरे, अब जैसा मेहरारू बगली बैठे के पइबो, सब दुख तोहार ओराई जाई एक झटका में। हाँ भैया गोगे, अब सही कहत बाटे चिरौंजी भैया, तू चलो घरे चलो, घरे चलो, चलो, चलो ना ठंडी लाग जाई भैया, कपड़ा लत्ता पहिरन नाई हो कुछ। चलो पहिले नहाओ धोओ, तेका आगे का कार्रवाई कीन जाए। अब उ कुल छोड़ो, माटी में डार दियो सब। हम पहिले जानत होई तब पहिले ट्रेलर दे देत तुहें सबका, इतनी देर से मुड़खैली किहे हो। अब चलो हियाँ जाम भय एकदम से।